भाग बे, भाग, नहीं गए आज हम तू। और भैया परदेसी, का हाल चाल है? राजू परदेसवा में जाके भुलाइ गए। यार भैया, तू देवता या देवता, ये जान ले, हाँ, तू हमरे सबके ताईं फरिश्ता बन के आए बाटे। बतावा ले, जान न पहचान, मैं तेरा मेहमान। सालन काज नहीं किया, ना पूरी बोतल पी लेन, हमका बोले के मौका नहीं था। अरे, बताए कि नहीं आ सकते? अरे, तो तू ना बता सकता, ये जान ले, जिगरा हियाँ तक निकरे रहा ना, अगर बोले हो तो निकर गया। हाथ हमारे तर ऊपर होइगा पूरा एकदम, नीचे वाला सिस्टम सब ऊपर आइ गया। अरे, वैसे कामे है, बताओ कितना बचाए कि पहले गए छते पे, छते पर से कूदे गली में, गली से तो आवत है। हम तो गड़ई डाँक के आवत है। अरे, जाए दा, करे के परत है, दोस्ती में सब जाए जाए। कभी? हाँ। यार, हमारा शरीर बहुत चुनचुनात है, पता नहीं काहे भी। ओए, गर्मी उर्मी से। अब पता नहीं गर्मी से है भाई, पानी कमी से है यार, कुछ समझ ही नहीं आवत है, बहुत गुस्सा लागत है। हमहू बे जो ना, पता ना काहे आज 3 दिन से ना एकदम कमजोरी ऐस लागत है, जान ले, एक लोटा पानी ना उठा। और देखा था, हथवा उथवा के नसिया नसिया सुखाइ गए हैं एकदम। कुछ तो कमी होत है बे अपने सबके अंदर यार, समझ में ना आवत है। अरे साला, वही हमार दिमाग पहुँचत है। का? ना पानी क कमी है, ना हमरे कमजोरी न बाटे। हमका लागत ना हमरे तोरे शरीर में ना दारू क कमी पड़ती है। भाई साले नहीं के 3 दिन होइ गया है पिए, बतावा लिया। सही कहा था बे। ई मतलब, हम तो कहते भाई आज का तो व्यवस्था करा, पिया जाए, फिर आने दिन हम पियाई थे। अरे यार, जानता पैसों वैसे शायद नहीं है, कतहूँ व्यवस्था करा तू जाने, बाद में हम पिया देबे। बाद वाला काम ये ठीक ना रहत। बता, बता, दारू पियाई में जौन आटे मेहरारू गहना बेच दे, जौन आटे छेड़ी ले पाए रहे नहीं, अरे उहो बेच दे। हाँ, तो हमरे पास का बचा है, कतहूँ जुगाड़ करा, समझे कि नहीं? का बताई यार, प्रधान खिया भाई चलब तो उनहु नहीं कर देंगे, हमार तो है आदत देख के। जल्दी कर, नहीं जान ले हमरे ऊपर ये फोड़ा। अरे यार, अब केसी मांगे चली। हे, एक काम ना करा जाए? का बे? चल तो बतावत है। चल। कबे कोनो बकरा नहीं देखात है यार। का करबे बकरा बे? हम तो कहत है चखनम जो ना सिर्फ अंडा ही चले बस, और ये सब ना खाई हम। अरे पगली, हाँ। हमार मतलब है कोनो मनई ना देखात है, बकरा बनावा जाए ना। पागल है का? आइया हम नहीं। एक बात सुन ल्या, अगर तोहका एहकी जाए के है, तो 150-150 रुपया दोनों जने के जेबी में डाल के तो आगे कदम बढ़ाया, नहीं जानता, ई हमार सबका इलाका है। चीर डाउ, फाड़ डाउ, वैसन खड़े खड़े। हाँ। अगर जौन आटे ना, एक कुकुरो खिले खोत है ना, तो हमरे सबके परमिशन लेत हैं, तो जात हैं। हम सब कुकुरे के सरदार है। थोड़ा भौकाल बना, मान ले, जानता है, अब पैसा दे तब आगे बढ़ पउबे, नहीं जानता, अबे हमार सबके आतंक जानते नहीं। चरमरात है, हाथ गोड़ सब एकदम आज साफे कैली, एकदम ढंग से लागत है। पैसा कौड़ी देता है कि नहीं तू? हैं? का चाही? अरे साहेब जी नमस्ते। बस साले इतनी देर से हारन मारे, सुनाई नहीं दे रहा क्या बे? साहब एनसी मांगत रहे। क्या मांग रहे थे? साहब 150 रुपये। अच्छा, हमें मूर्ख बना रहे हो? अरे नहीं। तुम लोग यहाँ पे रंगदारी दिखा रहे हो? अरे नहीं साहब, रंगदारी उंगदारी हम सब ना करी। गाँव गरीब आदमी यही साहब, जहाँ पाई जाए तो खात पियत परा रही थी। अरे तुम लोगों का दिमाग खराब हो गया है? ऐसे सबसे लूटते हो इसका मतलब? अरे नहीं साहब, हम जौन आटे ये सब हम कुछ ना करित। नाम बताओ अपना। ये हम सब सबको साहब पब्लिक के भला करित खड़ा रही थे। हाँ, वो हम सुन रहे हैं भला क्या कर रहे हो, कैसे। अरे साहब, आप नाम बताओ पहले। अरे साहब, समझत ना है ना, यहाँ हम सब जौन आटे ना चंदा मांग के शरबत पियावे वाला काम करे जात रहे गर्मी में। मारेंगे, मुंह फूट जाएगा। नाम पहले बोल, नाम बोल। साहब, हमारा सबका नाम ना बा। बगैर नाम के हो? अरे साहब, समझत ना। साहब। अरे, के बा एक्सीडेंट हो गया, गजब। एक जने गजब भाग। भाग बे भाग, नहीं गए आज हम तू। देख बे गए। सुनात दिखात तो ना है बाबे कुछ। अरे भाई, बच गए, ये जान ला, नहीं दारू चक्कर में ना हम तू आज जेल काटा जात। अरे ससुर के नाती, तनिक अँखिया तिरछा कइ देख ले होता कि पुलिस आए बाटे। हाँ, तो तोहरे चार आँख बा, तू काहे ना देख पाया है? अब ये लंठाई करत है तो ना नीक लागत, बताई देत है। अगर हमका जो ना देखाते हो तो चश्मा जरूरी यहाँ लगाओ हमका। अरे तो यार, तनी पीछे तू देख सकत रहा, तब तो हम 150-150 जेबी में डाल दे, डाल दे, ले ले, साले, डाल दे यहाँ। हम तो सोचे रहे कि जौन अटे न, इतना बढ़िया आतंक बना देवे मनई के अंदर कि हमार तो है ना, जोड़ी देख के ना जब बोले करे ना तो उनके डर के मारा ओंठ कांपे। पर यार साहेब आज सब गड़बड़वाए देहन यार। पहले दिन सब झंड होइए, अब का होए? का होए का, हम तो कहत ही देखा, मेहनत तो हम तो कइ न पाए होए। हाँ। आए, अब बैठ के हमका तोहका खाए पिए के चाही। सही कहा था। कहत ही। ना हो चोरी के काम शुरू करा जात। हाँ, ये हम सोचत रहे, हम तो सोचत रहे ना। हाँ। बैंक का होगा थी पीछे से खुथलियावा जाए। पागल है का सारे, छोट मोट चोरी करे जना, एक आध दुइ महीना बाद छूट के आ गया, बैंक लूटे के बात करता, पता लगा आजीवन कारावास हो जाए तो हम रगड़त परा रहे हो दुनो जनी। अरे हम फिर मिले तो? पिए के ना मिले, एकरे चक्कर में ना रहा। आ बाटू हुआ, वहाँ ले जाए के ना दोपहरिया में जब ना छेनी हथौड़ी से उहे पाथर फोड़वाइए ना तो नीक लागे तोहका। तो का करा जाए फिर, चला देखा जाए जौन होए। चला आवा, पी के तो रहा भाई दारू, काहे का आज हमार पूरी शरीर न कांपत यह कमजोरी में आ रहा। हाँ, आज भाई चाहिए मौका, चला। क्या है यार, तू दुइ जने छोड़ा यार। अरे यार भाई, ये छोड़ तो देब तो गोड़वा, लेकिन हमार सबके एक शर्त है। कौन शर्त है? पहले गोड़वा छोड़बे? अरे यार नहीं भैया, कहा पहले पूरी करबे तब। हाँ, पूरी करबे यार, छोड़ा। और कहते भैया, हम सब भिखारी है, भीख दे दे। अरे यार, इतना हट्टा कट्टा दोनों जने यहाँ भिखारी बना है, जा कौनो काम धंधा करा, जौन आटा चार पैसा कमा। भैया, हम यहाँ रिश्ता ना मांगत है तोरे बहिनी का, भीख मांगत है, समझे कि नहीं? अरे यार, चाहे जौन करत हो यार, पहले उठा तू दुइ जने, छोड़ा पहले। दे दे भैया, बहुत जरूरी है ये, जान ले, अगर ना पियउबे ना, ना देबे पैसा ना, हम सब जान ले, पता नहीं आज के रात गुजरे कि ना गुजरे। अरे यार, छोड़ा है ना, ले तू सब यार। भैया, हमका 1000 चाहिए भैया, हमका हाइड्रोसेल के इलाज करावे का है भैया। अरे भाई, तो हाँ, सब साले नहीं के जौन मिलत या उहे लाई ले जौन आ। अरे ले। भैया, और दे दे, कहते अबे कम बाटे भैया, ना मिल पाए। अब हमरे पास ना, अब हम जाते ही भीख मांगे। छोड़ा। भैया, 100 रुपये भाई, 100 रुपये और चाहिए। अरे पागल है का, 100 तो है, 100 हमारे, कितना भा? 200। अब पाउच कितने का आवत है? 130 का है। सही कहा था, लेकिन वे और रहते टाइम से कुछ ज्यादा हो जाता है कोटा में। अरे तो हियाँ जौन आटे मांगे मौत नहीं मिलत, जौन मिली है यहीं एंजॉय कर ले। हम तो कहत ही चला ले आवा जाए, बढ़िया पिया खावा जाए। चल। आय। ये भी है। हाँ। हुआं पैसा के जुगाड़ होइ गया, हियां पैदल न चले के हो, गाड़ी के जुगाड़ होइ गया। सही कहा था। हम तो कहत ही आवा चला चली बढ़िया जौन आटे, और हुआं बढ़िया दारू सारू पिए होए, और गाड़ी बेच के जौन पैसे पैसे होइ जाए। अंडवा। अरे ओकर भुलात रहे, बढ़िया नून मरचा के चटनी रहे। अरे वाह, आज भगवान जान ला मेहरबान है हमरे तो के ऊपर। ये भगवान जिंदगी देहत ऐसे देहत, चाहे चार दिन बाद ही देहत। मेहरबान कदरदान। अरे साले, इन्हन दुइनो हुआं जौना रंगदारी करत रहे, और ई साला हियां हमरे गाड़ी के चाबी पे हाथ मारे जात रहन, मतलब हियां चोरी करे जात रहे। अरे नाही साहेब, हम सोचत रहे पता ना कौने बेचारे गाड़ी बंद होइ गया है, मदद करे बिना आ रहे हैं। अच्छा। हाँ, हाँ। वह हमारी देखे दूरिया से, हमके बताओ, पता ना के कई अट्टे हियां छोड़ दे यहाँ। हाँ। साहेब। बहिर ना आए, समझे? सुनत ही, सब सुने ही जौन जौन बतलात बाटू। का, ए बताओ, दारू साहेब, हम तो सुने रहे जौन है कानून अंधा, ओ अच्छा, अंधा होत, बहिर ना होत। अरे। हाँ साहेब। सच से बताओ, काहे बिना ऐसा काम करता है? साहेब, ये जान ला कि हम सब तीन दिन से दारू ना पिए के पाई, शरीर में हमरे सबके खुजली मची है। अब ये सब को पिए बिना जौन है, व्यवस्था करत रहे। अच्छा, चोरी कइ के दारू पीबे? नाही साहेब, चोरी कइ के ना, केवल ठेकवा तक लग जाई गड़िया बस। चला। फिर लाके खड़ी कर दी। चला, चला, बैठा, थाने चलत बताई तोका तो। अरे नाही साहेब। छोड़ दे साहेब। ना। साहेब छोड़ दे, जान ला बेचारा बहुत ऊ है। का हुआ है? अरे साहब, छोड़ दे, ई माई बाप के अकेला है। और तू? साहब, हम चार जने ही, कोनो दिक्कत ना है बा। अच्छा, हाँ। चार जने है, मतलब चल के गिरे थाने में बैठा रहबा, कोनो दिक्कत ना बा। अरे नहीं साहब, सुनबे तो। बड़ी लड़ा दे, फूट जाए, बता देता ही। साहब, चार जने के जौन आटे ना, दारो मदार सब हमरे कहुए फइये आए। अगर हम जौन है साहब संझक नोन लइ जाब तो सब खाना खाइहैं। अच्छा। हाँ। साहब, इनके किहाँ सिर्फ नोने मरचा खात हैं, बस रोटी भी ना आया है पैसा। हाँ, ये जान लो साहब, बहुत गरीब है। अच्छा, बस कर। ए, गरीब। रौना, चुप। दोनों मिले पहले कान पर उठ बैठ, ओकरे बाद निकल। चल। हाँ, ना, आपन कान पकड़ा, समझा ना? लइ चल के थान में 20 लाठी मारा भैया, बस सही। और ना बैठ पउब्या। अरे साहब, बैठे तई थोड़ थोड़ ना, शरीर में कमजोरी है। हाँ, निकल, निकल। दोबारा। साहेब। हाँ। अगो तक छोड़ देते हैं, बजरिया तक बस। 10-5 रुपये दे देते हैं तो। नहीं साहेब, हम कहत रहे, आप जहाँ अगर चाहत हो बतावें। हाँ, अगर दोबारा दिखाई गया ना चोरी करत या कुछ भी करत, सीधा इनकाउंटर करब, बता दे। अरे नहीं साहेब। ये भी। हाँ। बाकी जुगाड़ होई गया हमार तो हाय। हाँ बे। आवा चला। और भैया परदेसी, का हाल चाल है? राजू परदेसवा में जाके भुलाइ गए। और का भाई, अच्छे अच्छे भूल जात हैं, तो ये कौन आदमी है? बतावा, कबो फोनो फाटा ना करे दोस्त। आई बतावा, हम सब इतना निकम्मा होइ गए हो। अरे यार, अरे यार, का भैया? सब समझत ही जानता है, हाँ। कोनो दिक्कत ना है, भूल गए, भूल गए, वह याद करावा आई हम सब। तू पैसा कमाता है ढेर, हम सब तो जान ला गरीबे है भाई। पैसा जौन है, पैसा से ना अमीरी गरीबी ना देखा जा, केवल दिल के मेल देखा जा। अरे भैया यार। अरे भैया यार, का हम सफाई ना दे, हम सब सफाई ना सुनब। बतावा ले, बतावा, इतना बड़ा बड़ा रहे, सबके साथे उठत बैठत रहे, तो ये जान ले। पर जौन अटे आज देखत है, कब गाँव आएन घूमे टहरे, एको दान फोनो न करेन कि आओ भैया मिल ले। ये सच तो हमार यार दोस्त बाटे। ई बतावा, अगर पहले से बताए होते, हम सब व्यवस्था न करी। हाँ। अकेले लेके बैठ गया है। अरे अकेल कहाँ, एक दुइ तीन जने होइ गए ना, बनावा ले, अपना पिया भैया के पियावा। आओ। बात करता है यार, बड़का भैया परदेस से कमाई के आए हैं यार। अरे यार, हे भैया। अरे यार भैया परेशान ना हो, तू कष्ट ना करा, हम सब बिना चखना के पी ले, अब ढेर पैसा ना खर्चा। अरे बतिया तो सुन। बतिया उतिया ना सुनाओ, सुनावे के समय ना आई ना यार, जानता है, पहले एंजॉय करा जाए, बाकी बात बाद में होई। पेग बनावत ही ना हम। हाँ, बनावा तू, अब कष्ट ना करा। अरे राजू, बताए देउ तो स्टेशनवा से लिया आए, आवे चला आई था हम सब। अरे ना देता भाड़ा साड़ा, हैं? टाइट टाइट बनवा। अरे यार बड़का भैया। हम पियाऊ देते, टेंशन ना ले। हैं? ये ले, एक काम कर, पकड़ा। हाँ, एकदम बढ़िया बढ़िया जौन है पैक बनता है। और परदेसों में सब मेहरारू लड़किया बच्चा सब ठीक है, हाँ? चेस करबे यार। भैया चेस। चेस। अरे यार भैया, तू देवता या देवता, ये जान ले, हाँ, तू हमरे सबके ताईं फरिश्ता बन के आए बाटे। लेकिन यार, अगर भैया जानता, अगरबत्ती ले होई ना, गाड़ के सुलगा देत। और का जानता भैया, ये जान ला, तोहार ये एहसान है, ये उपकार कबो ना भूलब। परदेसी बाबू, चलत ही हम सब। जौन कौनो भी दिक्कत होए, बताया फिर से। हाजिर रह। देखा, अगर अबकी लायल ना, तो बताए, चखना के व्यवस्था हम कैले, पहले बता देते। बिल्कुल भैया, बिल्कुल। अकेले खर्चा न करे बस। चल बे। चल भाई। नमस्ते परदेसी बाबू। बतावा ले, जान न पहचान, मैं तेरा मेहमान। सालन काज नहीं किया, ना पूरी बोतल पी लेन, हमका बोले के मौका नहीं देन।